लीजिए। अरे खाना तो खा ही लूंगी। हैं? हमारी मम्मी से ज्यादा इम्पोर्टेंट कुछ है? मेरे मायके का फोन आया, दिख नहीं रहा आप लोग को? मैं बताने में जुटी हूँ कि कितनी सामान लाई हूँ, कहीं ऐसा ना हो कि वो लोग भी खरीद ले, डबल डबल हो जाए। हाँ? अच्छा गुस्सा से ना पतोहिया, ले खाना खाए ले। ले देवरानी, अच्छा गलती से मिस्टेक होइ गै, खाए ले खाना। क्या क्या बनाया है? खाए ले छोटकी, देख तोरे मन का बहुत सारी आइटम बनवाएन है। अब ठीक है, मेरे मुंह के पास ही बैठे रहोगे क्या आप लोग? हैं? हमें अकेला भी छोड़ दिया करो। हाँ पतोहिया, छोड़ दिया भाई। कहत रहन कि धोती वोती लाई कि नहीं, जौन है हमरी खातिन, बड़की बड़की खातिन। क्यों, कोई जरूरी है क्या कि अपने मायके वालों के लिए भी लाऊं तो आपके लोगों के लिए लाऊं? हाँ, अब मुझे खाना खाने दीजिए, मैं किसी के लिए कुछ भी नहीं लाई हूँ, ठीक है? मैं अपने मायके वालों के लिए लाई हूँ बस। ठीक है, इनका यही तरह के पतोहिया अच्छी लागत है ना। हम इनके इज्जत करी तो हमारी कौनो इज्जत वैल्यू नहीं नी घर मा। यही तरह के पतोहिया इनका ठीक है। नैहरे वालन के लिए तो पूरा भंडार लाई है, और इनके लिए एक धोती नहीं लाई सकी, इन्हीं से अशुद्ध रहती। चली गई पंजीरी अस मुँह बनावत। ओ जेठानी जी, पानी लाके मुझे दे देना। एक बात बताई देवरानी जी, हम तुम्हार नौकर ना हिन, छप्पन भोग बनाए के दीना है, धन्यवादो तक का नहीं कह सकियो।